चली हाली हाली अटवा भर दी, पिसाए के आए बाय, नहीं बोरियो में ऐसे परा रहि जाई तो मुसवा खुदिन खुदिन खाए ले। बड़े दिन पे तो बेसन पीस के आवा बाय, इतना दिन से नहीं पकौड़ी उकौड़ी कुछ खाए खुए, तो पौआ पन्नी में लेके आवा तो खा। हे लेनी चली भर दी, अबहीं दोपहरे के छुट्टी पाएन बने खाए के सबका। हमरे घरे आज जूनी ना आए भे कचालू, सवेरन से बने के छौंक के धरे रहेन, आ जान है उड़हू के पेले के जून अब होती बा। यहू बैठा रहा थे मुहारन पे, लेकिन इनाय के भी नौखे खाए लिए। काव कहबे करी, अबे सुनि ले बुढ़वा तो मारे भत्तरा उतार दे भद्दरा। है नहीं त। अरे बच्चा, कचुलिया तो दइ दिहू, अमने पनिया के दे आए? पनिया दइ देहे होतू एक लोटा, एक रोरी गुड़ दइ देहे होतू, खाए के पी लीत। अब अकइ कचलुइया निकार दिहू, अकइ जुड़ात यह है, वकइ नाय निकारे के रहा तुहें पिंकिया के पापा के बही। वो बही आवे नाय न, का जनी कहाँ गवा गरहा, नहरिया पानी खोले, पता नाय का भवा। फोनवा करतू देखतू बच्चा, नाय कचलुइया होइ जे पानी पानी। बुढ़ऊ चुपाई मारे बैठा रहा, सुबेरन से बनाए रहन है, त तोहरे सकट टियले के जून नाय है। अबहीं दोपहर के आवा है खाए कचालू, दोपहर के नाश्ता के जूनी आए, कचालू के जूनी आए। बतावा हमका खाना के टाइम I, ई नाश्ता के जूनी ना आटे। दोपहरे आवा है, ई कहा कि धरे रहन, दई रहन, जाने, अना के धरन का खवाए दे हुए इतना त आलू निकलता बैठ के। हे, माठा मरते बढ़िया से तू अब्बे। वह दाल भात परस दी तो है खाते, आलू कचालू के स्वाद न पौते। उ तो कहा चूल्हा में आगी रही, वही पैसे धई देहन, गरमाई बनी परी रही। और जौन उनका कहता है ना, वह नहरी के पानी वानी खोले न गवइये, उनका जून ना होता है। भिनौखे के निकरा हुए 4 बजे, तब्बे कहिन गोहूँ पानी खोले के बा। अब वहीं ले जाओ ना है, गोहूँ पानी खुलत है। आज हमरे इतनी गुस्सा लाग गया है, का जइहैं ना तो ईंटा ऊंटा उठा के मारब, उनहू के मूड़ फूट जाए। का जानी कवन ये मनसेधू हुए, दुनिया में यही मनसेधू है और का केहू मनसेधू है? अरे बच्चा, काहे के तरी हल्ला परी? यह तरी हल्ला ना परा, पनिये खोले ग बा, जाड़े के दिन आटे, आय? जाड़े के दिन आए, तना हल्ला न परा। अपने कुकुरक तो बहुत मोहात, सूटर ऊटर पहिनाए के ठाढ़ के हे, यह वका लइके आई, यह वका के दहरा एस पालत यह आए, आ हमार बेटउआ बहावा बाटे, ओकरे जाड़ पाल नाय लागत, आय? कुकुरस तुमका कवन जलनी बा? जब से लइके आए है, तब से तहार छाती फाटत ही है। दुई रोटी उ खात का, वतनी तो बहाए उठत है, लेकिन तहार उहे चार रोटी जौन कुकुर खात बा, वही से जान लिया कि तहार एकदम जीव छोट होई गवा है। खवावत ही हम बने के सेक के देत ही, तहार काहे जौन है, का कहबे करी, तहार नानी मरी जाए बुढ़ऊ। अच्छा हे बच्चा, लड़ा ना, जा एक लोटा पनिया ले आवा, गटैया सूखत ही बाय हमार। पानी ना तुहका पपहा दे दियब, अब्बे आगी उलच दियब। जबले हम ई बेसन भर न लेबै टंकी में, तब तक हम हियाँ से हुमसब न, चाहे जवन होई जाए। जा बच्चा, भगवान तहार भला करें। ए बुढ़ौती में हमार इहे गति है, जैसे पानी मांगा उ दाना न दे, जे दाना दे उ पानी न दे। बेटवा नीक निकरे, खराब निकरे, वहू के झाड़ पतो हमरे ऊपर गिरावे। बनी रहे बुढ़िया कि भले जवन है वे चली बसी, आ नाही त जवन है यही बुढ़ापे में हमरे साथे वनहु के चार बात मिलत सुने का। फोनवा लगाए लेतू बच्चा, फोनवा लगाए लेतू, एक दाँव पता कइ लेतू बेटउआ के हमरे, कहाँ बाय, कस बाय। फोनवा ना अब्बे अगिया लगाए लेबे हम, फोनवा नवा उनका ना करबे, त कहूँ गुरछल्ला मारत होइहैं, उड़ावत होइहैं। अरे बच्चा, तनी हल्ला न परा, एस हमरे बेटउआ के न सुगा, एक दाँव फोनवा नवा कइके पूछ लिया, हमार करेजवा करुआवत है, हमार भइया कुछु खाए नाय न, भिनउखे 4 बजे के निकरा आहे बिना दतुइन मंजन के। एक दाँव फोनवा कइ लिया बच्चा। ठीक है बुढ़ऊ, कहा तहा तो कइ लियत ही, और उनकी ताईं हमरे कौनो माया दाया नाय ना। और मनसेधू वाला कौनो करतब करबे नाय करते, उनका घरे कौनो फिक्रिन फाम नाय रहत, का उनका फोन फाटा करी। कइ लियत ही कहा तहा तो, है नहीं तो जौन है मुँहो न करित। Hello, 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 hello. नेटवर्कवा नाय न का? अच्छा, अरे हमहिन बोलत हई, तहार मेहरिया। हाँ, दूसरी ना होई जौन फांसे यह लौंडीवा, तहार मेहररुए होई। बाबू यही फोनवा कराए हैं, हमरे कौनो गर्ज नाय रही करे के, समझा कि नाय? हम इतनी तहार हाला चाला लिए वाली नाही रहन है। बाबू बैठा कचालू खात हैं। हाँ, कब अउबा पनिया उनिया खोले, गोहुआ उहुआ भरा गा कि नाय? अच्छा, अबहीं नाय लागबा गोहुआ? अच्छा, तो मने कब तक अउबा? का? 5 बजे ले, अरे 5 बजे त अन्हियार होइ जात है। तो का करत है, मने पनिया खोल देहे अहा तो पनिया अब लागत है खेतवा में, आवा अपन कौनो मीटिंग में खाए पी के चला जा। वही के नाई बुढ़ऊ परेशान है, वही तोहरे झड़प में हमसे लड़े लड़ जात है। हाँ, अरे आवा चाहे ना आवा। हाँ, का? केकरे होटलवा पे? अच्छा, चिरकुट बाबा के होटलवा पे? अच्छा, चाय वाय पी लेहा, समोसा वमोसा? तो फिर हमरे ताईं भी समोसा लेते आया। पैसा नाई ना, तोहरे ऐसे फूंका पर जात, कमाई में आगी लाग जात है। जब तक बियाह है, गवन नाय आए रहा, जब तक बियाह भा रहा, गौने के पहिले जवन है, रोजै फोन करें, कहें तोहरे बिना रहि नाय पावत ही, तीनों जून फोन करें, खायू, नहायू, कैसी बाटियू। हाँ, अब एक्कौ दाएँ नाय हाल खबर लेते। एक ठो समोसा लावे कहत ही तो कहत है जौन है रुपये नाही है। इनके ऐसे जेब खनिहानी रहत है। तब तो कहत रहा है, अरे रानी अउबू तुहका समोसा, चाउमीन, जवन कहबू तवन खवउबे। अउ गौनवा आवा रहा तो हमरे चाट वाट के लाए लाए खवावत रहा चाउमीन समोसा। हाँ, मने 4-6 साल बीत गए, तोहर पेटवा भरि गए मेहरारू से, हैं? फूंका परे जाए समन से धूके, जे 4 साल बाद दूसर पटाई लिए सवतिया। अरे, तू केतना बगुला भगत अहा, सब जानी थी। हाँ, मने तू सोचत अहा आनी आनी दरी मुँह मारत अहा, तू जानत अहा का केहू जाने घरा मा? मने हम घरे से बहरवा नाय निकरत ही, नाय जात ही, यही घर ही में चौका चूल्हा कुल करत ही। हाँ, त मने हमें पता नाय ना। आ लाया चाहे ना लाया, भल भनी न लाया, तोहरे भरोसे नाय दखिनहा बैठी हैं। हाँ, खेती के राशन पानी सगरो हमरे न हथवा आवत है। हाँ, 5 बजे तो बउआ घरा, आ नाय 5 बजे ना आया, चला जाया, वहीं सोई जाया, जेकर लइके समोसवा खाया है, चहिया पिया होटलवा पे। अच्छा, अब कहत है फोन धइन दिया, अब धइन दिया नाय, हमरे जान लिया आगिन लागत ही बा अब, और फिर और बम्पर अब्बे होई जाए फिर। हाँ, बात ही आगे बढ़तीन जाए। धरा, फूंका लागे तोहरी कमाही मा, बज्जर परे। देखे बुढ़ऊ, देख लेहा ना अपने बेटवा के सहूर। यहू उमिरिया में 40 साल क उमरिया होई गए, दू दू तीन तीन गदहरा बाप होई गए, लेकिन तोहरे बेटवा के मुँह मारे वाले आदत गए नाय। हाँ, मने जवन तहार सहूर रहा, तू एकदम बुढ़ौती पाए गया तो अब छोड़ा, वह सहूर तोहार बेटौनो सीखे बा। बाप पूत एक्के खान यहाँ, केहू केहू कहे लायक नाय है, यही नाते हम फोन नाय करित। जबले बुढ़िया जीही, ऐसे बुढ़ियो के हमरे सतगति भय है, तोहरे जाति लड़ते वके जिंदगी बीती ही जरते, ऐसे जरते मरत हमरो जिंदगी बीती जाए। फूंका लागे है घरे के मन से धुअन का, आगी लागी रहत है, काव कहबे करे, मुँहे से आने तान निकरत है। ये बहुत मुहान है बेटवा का, उनके बिना खइहैं ना। टिया ले लिया बुढ़ऊ, उनके भरोसे बैठा रहबा, वही है 5 बजे, तबले ऐसे छुछुआया। अरे का भा रे दुलहिनिया, पनिया तो खोल देहे होए, त का हथवा लाए सींचत बाय सार? आए नाय सकत, आए के खाए पी जाए। काउ बताई राम के कुअप हम, ये बुढ़ापे में हमार वह बेटवा के जाति यह गति। ये ससुरऊ सुधरिन नाय, सोचेन बियाह गौन इनके कइ दियबे, ससुरऊ सुधर जइहैं, लड़िका बच्चा होइ जइहैं, बाल बच्चा अपने मेहरारू के दहरम बाझी जइहैं, लेकिन इनके ससुर के आदत गए नाय अबहीं ले। का आदत ही जाए? आदत ही का चली जाए? तुहिन का परा है छापा दई के, जैसे तू रहा वैसे तहार बेटवा बा। बस एक दूसरे केहू कहे लायक ना है। दोनों जने के जोड़ अक्के खानी बाय बाप पूत के। हैं, तबे तो भाई पटीदारे में हंसी खसारत हुआ थे, आने से नाही हुआ थे। अच्छा बच्चा, अब बोला ना, अब और जलील न करा, हम चलते ही खाई लेबे, उनके ले जाए के ढाँक दिया, ना कुकुर बिलार खाई। अब आई गया ना अपने मुद्दत पे, आई गया। अब नीक सूख बैठ के पिए ले लेबा। इतनी देर से कहत रहन खाई लिया, खाई लिया, त नाय तोहरे खवात रहा। अरे का भा, काहे इतनी हल्ला परी है? काहे इतना गुस्सात यहाँ बाबू के ऊपरा? देखा हम आए ना आए गए, कहे रहन 5 बजे आए जाब, टाइम दे रहन ना, घड़ी देखा 5 बजे पहुँच गए। अरे या मोरे माई, तू गोहूँ सींचे गा रहा नहरी में पानी खोले कि मने हनीमून मनावे गा रहा सवतिया के साथे? जींस के पैंट, बुशर्ट, अंगौछा, बार डाई के, चंदन लगाए, ऐनक लगाए, हीरो बना ये गोहूँ सींचत है। मने कैसे देखिहैं इनके डार्लिंग, यह नाते इतना सज धज के ये गा रहे। वाह रे वाह रे जमाना वाह। यस त तू गौने दोंगे हम आई रहन त नाय सजाए, अब आज तू इतना सजा है। वाह रे ददई वाह। अरे ज्यादा चिल्ला ना, लावा कचलुइया चुलुइया दिया, तू बहुत आहि ददई आहि माई करत हू। हैं जवन है। ले ले भैया, यह कचलुइया धरी रही हमरे लगा, ले ले खाए ले बेटौना, भले आए गया भैया, तोहिन का लखत रहन हम। अरे तू बाप पूत ऐसे बाती पर्दा डारत है, ऐसे तहार बाप पूत के सहूरे उहे बा, जिंदगी हमार झंड होई गे झंड। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, यह वीडियो मनोरंजन के लिए बनाया गया है, इसे दिल से मत लीजिएगा। और वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर कर दीजिएगा। अरे भैया, रिश्ते और नातेदारी में शेयर कर दिया करा, वनहू सब देखे, मजा लिए, हंसे, वनहू सबके जौन है तबीयत खुश होइ जाए। यही नाते वीडियो ना बनावा जात है कि आप सब ऐसे भरपूर मनोरंजन लिए। और जितना नात बात हुए सबके लगे आप जौन है फेसबुक, व्हाट्सएप हर जगह अपन शेयर कर दिया करें भैया, बिल्कुल फ्री में हुआ था, ठीक है ना? तो चलो भैया, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी।